जब मैं आई सुहाग वाली रात को, उसने चुम्मा ए, रुक बे, रुक, रुक। कहाँ जाता? का बा हो? खेते खपता। कौन खेते खपता के? जवन जोतत बोता खेतवा खपता बे। अरे यार, खेत हम खुदे अधिके दूसरे को होते, हमरे देता है कि नहीं? दे पहले। ना देब। काहे के ना सही से रहा। रुका, अपने भाई के लिया का बताई हम जाने। तोका सबको बतावत ही, रुका, हम भाई लिया के आवत ही अपने भाई के, तोका बताई कि जौन तू सबने कहो अखिलेश, ए, हाँ। उठबे यार, हमका चार जने मारे न बहिन। कवन साला हमरे इलाके में गुंडई करे लागा है? अरे वही चार जने रहन का, पता ना कि खेते खपता उपता मांगत रहन। का मांगत? बहुत मारे हैं। का मांगत रहन? खेते खपता मांगत रहन। काहे बिना मार खाया तू? पैसो ना रहा, दिन ना ही बरे मारे न हमका बहुत। दे देख रहा 2-4 रुपया मार, तू मार का करे खाया है? कहाँ दे दी जब रहबे ना भतो। सारे का। आज 13 दिन आ गया है, लागत है ढेर दिन होइ गया है केहू ऊपर गिरे तोका। थोड़ा कड़ू के तेल लगा ले, बताई सालन का। चला। चल। चला ना, भाग जइहें की। कहाँ भाग जइहें हमरे इलाका में? रुकाए यही, बहुत मारे हैं। हमार खड़उआ कहाँ बा यार? अरे चला, वैसे तू खड़ाऊ हेरा था, भाग जइहें तब। अरे तो मान ला का कहत ही, लाठी सारी टूट गया, मारत के चप्पलवा से धइके मारब सालन कन की ऐसी की तैसी। तू यहीं बैठा, तू जिन जा, हम अकेल काफी है यार। यहीं रही है ना? हाँ, यहीं रहा तू। चला ठीक ये है। ऐसी की तैसी। कहाँ हाथ रही है ऐसी तैसी? हट बाहर। अबे अपने से मारे ही ओका, अगर तोसे घरे चला गया, तोरे माई हेरे से बताए, तो बिगड़त ना जाबे, घर मारत ना जाबे, तुझे ने। पेलो डॉक्टर। पेलो डाबे टार बिटिया के था बरे, भुजरो कई लाठी लेके आवता है। अनौठो ठोर ले रे। हाँ, अनौठो ठोरे है, तू पेला जाबे। वह लाठी लेके आवता है, बहुत तगड़ा चापे, लेकिन भागे, हमको बता लिया। भागे जिन बहुत सब क्यों पेला जाबे। हमको बता लिया। बहुत तगड़ा लौंडा है, वो लाठी लेके आवता है। एकदम दमदार दिखाता है। हाँ, होशियार रहा, लाठी पकड़ ला पीछे से, बल पे पेला जाए। हाँ, बाटे नहीं की ऐसी की तैसी। काहे मारा हो हमरे भाई तू सब? गुंडाई करत रहन बे। हाँ? गुंडाई करत रहन। अरे तो यही से एक लाठी दे दे। कौन? तू पिछुआ पकड़े यार, सारे नहीं के। ए भाई, ये रहा दे यार, रहा दे बे, मेहरारू का क्या है भाई? ए भाई, रहा दे यार। ए भैया, रहा दे यार। ए, हमने झगड़ा लड़ाई करा। गोड़े गिरते हैं, गोड़े गिरते हैं, गोड़े गिरते हैं, गोड़े। बस, बस, बस। चली देखी यार, अभी अखिलेश ना आया, ना है तो उन्हन के ज्यादा न मार दे सारन, कौनो मरे ओरे न। अरे राम रे। अरे बहुत मार मारेन सारेन, तीन मिला रहेन एस कचरेन हारा। हे भैया। खाना ले यार, का भिखारी, भिखारी कौन है? यार, अखिलेश का तो ना दिखा था। ए भैया, सुना। बस, ये सब पैसे नहीं है। बस। हराम हो। यहू नहीं पहचानता है हमका। हरे राम हो। हाय भैया। अरे मेरे फाटत है कान क्या? तो भाई, ये अखिलेश देखे है? हमहिन तो वही ससुरव के नाती, तू हमका पहचान नहीं पावत हा, हमका तू पैसा देत हा। तू ही रहे। अरे जवन मराई मारेन भाई, का बताई भाई। यार, तू तो लाठी ओठी लग गए रहे। अरे भैया, लठिया गए रहे, जवन मराई मारेन, लठिया से मार, लठिया सब यार रखा, सब टूट के भैया, सब लेहे आए बाटे। तो का करे, का लेहे, का करबे का? अरे भैया, ले लेहे, कम से कम घरे में भैया रोटी बनावे काम आ जाई। अखियो के तो बह गया है। अरे जवन मराही मारेन भाई, अरे राम रे, पैंटवा सैंटवा हमार कपड़वा सपड़वा सब सारेन फेंक फाक देहेन भाई, कौनो तरह पुरान कपड़ा मिला उहे लेके आए हैं। बहुत मारे हैं, गोड़ो ओड़ो बहुत पिरात है, कहे साथे चला चली तो कहे नाहीं, अकेले काफी यही। अरे सरवा लठिया एक मिला हमार जान ला पिछुआ चोराए के पकड़े रहा, नहीं ठोंक देहे होइत एक जने, का बताई अब। का करबे फिर अब? हाँ, जा, अरे जा पहले माठा साठा लेके आओ, पहले बताई, हल्दी, घरे? हल्दी माठा लेके आओ। चला घरे वहीं अब माठा उठा पे। अरे राम, हाँ। ऊपर बहाए दे। नाहीं यार भैया, बहाऊ नहीं, रोटी बनावे कामे आई, ये घरे लकड़ी एको नाहीं ना। आई, आई। आय माई रे, अरे माई रे, अरे राम, आय हाय, आय हाय, आय हाय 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 हाय, आय हाय हाय हाय। अब ये वीडियो देख ले, मोबाइल में जेबी में धरे लगे भाई, बैठा ही भाई, बैठा ही। हाँ, अखिलेश कॉमेडी हो, चैनल सब्सक्राइब कर ले भाई। और ओकरे बाद लाइक, कमेंट, शेयर कर अपने एक आध दोस्त के लगे। भैया बहुत मेहनत कर भैया, वीडियो बना, मजाक ना करे भाई। और तनी सपोर्ट कर भैया, नहीं हमरे बाबू कहिहैं, वो जरा नहीं की वीडियो बनावत ही, ये काम धाम एको दिन करे कहत। नंद घोरी, ये बही के हैं वीडियो भाई, ऐसन भाई बिगड़ी है, मजाक ना रहे, सपोर्ट कर दिया। इंस्टाग्राम आईडी अखिलेश वर्मा 63 फॉलो कर लिया, एक से एक वीडियो मजा ला देहाती कॉमेडियन में भैया, ठीक है। और भैया तनिक यार एकदम दिल से सपोर्ट करो बाबू, मजाक ना, हम वीडियो ना और अच्छा अच्छा लाउब भाई, जान ला का बताए यार, यही सपोर्ट से मार दिल टूट यार भैया, हम जानते वीडियो कम सही बन पावता है, लेकिन अच्छा अच्छा लाउब भैया, ठीक है। चलते भैया अगले वीडियो में कैसे रहते कमेंट बढ़िया कई बताए भाई, और जय जय जहाँ सलाह करा वहीं कमेंट कर दिया करो भाई, ताकि हम जाने कि हमारा वीडियो कहाँ तक पहुँचे, ठीक है भैया, बाय।